अरे, ई कवन हुवई हो? पेड़वा पर बैठ के लहरियान ही। आय, कौने क जवानी चरचरानी है? लावो तनी देखी तौ। तड़पेला है हुस्न के ताला, खोजेला अब चाभी। तड़पेला है हुस्न के ताला, खोजेला अब चाभी। ए पिया जी, बाजा बाजी कि ना बाजी? ए सैया जी, बाजा बाजी कि ना बाजी? अरे जुगुर छल्लवा, यह तै काव करत हस रे? आय? मने बताओ ना क्यों, ना क्यों, ना मनई, ना दानव, केहू देखाते नाहीं है। और तै यह पेड़वा पर बैठ के का करत हसे? अरे बाप रे दादा, मोटकी तो आई गई। यसे हम कवन बहाना बनाई के बची? कवन बहाना बनाई के बची? अच्छा नाहीं है, झूठा फूल बहाना बनाई लेई थन। देखा अब हम मोटका कैसे मारी जात ही, और यहाँ से चली जात ही। बड़की अम्मा, बड़की अम्मा नाहीं जानत ही। अरे बड़का बघवा निकला रहा, बड़का बघवा निकला रहा जंगलवा में के। तो वही लगिया गवा है, यही के नाता कूद के हम पेड़वा पर बैठ गए हैं। आपन जनवा बचावे के नाता बड़की अम्मा, आपन जनवा बचावे के नाता। अच्छा तो उतर, उतर, चल घरे चल, चल। हाँ बड़की अम्मा, तू अगुवारी चला, पिछुआरी हम आए घर। ठीक है बड़की अम्मा, चलो। देख ले हाल, बाप रे दादा, अखैयक बन के लड़का पैदा कइली है, लेकिन उनके कौनो खबर नाई रही कि कौनो खबर कौनो चियत रहे, खाली अखैयक बन लड़का पैदा कइली है। बताओ, एतना जून होइ गए, सयान बिटिया डबरा डबरा छछात ही, लेकिन तनिको भर महतारी ध्यान नाई दियत ही कि महतारी ध्यान दे दिए। जवन अढ़ैया भर लड़िका पैदा कइके बैठी ही, सलिया मा चार ठू पैदा करत ही, सलिया मा चार ठू पैदा करत ही। देखो, देखो कैसे इज्जत डुबाई के बैठी। कहे ना कि नाई है, 4 महीने गए बर बियाह दिया के बैठाए दियो, लेकिन कहत ही कि हमरे घर में भुजावे के नाई है, कैसे हम बियाह बैठाए दी? आय, कम से कम सास का तो सोचे के चाही, लेकिन वह नहीं सोचत ही। अरे तू हियाँ का करे खरती हमें बलाई हुई है? काहे बलाई है? बताओ, जब जानत ही कि तोहरे घर में बवाल खड़ा होई जाती है, जवन बगलिया के बड़की अम्मा ही, त तू काहे बलाई है? देख ले चश्मा है दादा, गुस्सा ना देखाओ, समझो? नाई देखे ना तो हमरे दिला में बेचैनी पकड़े रहा, बेचैनी पकड़े रहा, यही लेखा हम तुमका बार बार टॉर्चर किहन है, बार बार बलायन है, समझो? तो एके बाती में बुरा ना मानो। और देख लिहन है, तनी 2 मिनट ऐसे खड़ा हो जाओ, ओकरे बाद में हम चली थे अपने घर का, नहीं तो बड़की अम्मा जी बगलिया में है नहीं, आए रही ऐसे गए रही फूल तोड़े, तो अब ये भेटाई के हमसे गई है, तो ये ना हो कहूँ लौट के आ जाए हमरे लगा। कवन ऐसन खूबी हमरे मा धरा है, जवन तू दिन और रात, दिन और रात खाली निहारत रहत ही, आय? बताओ हमें, महतारी ही कि अखैयक बन के लड़िका पैदा कर दिहे है, ओकरे बाद में कौनो इज्जत दिया खाइए नाई है, तो ऐसे फोकटे में हम बियाह नाई करब, समझियो? और अपनी महतारी बाप से कह दियो कि दान दहेज इकट्ठा कर ली है, तब ओकरे बाद में बियाहे के फाड़ कसी है, नहीं तो हमार पीछा करब छोड़ दियो तू, ठीक है? और हम चलन अपने रास्ता। भतारा काटिन, अखैया के बन, अखैया के बन भर तो लड़िका पैदा कैलिया है, लेकिन उनका इज्जत कदर करे के नाई जानी। यहर बहाई दिया है, वहर बहाई दिया है, तनिको भर सोची है नाई, खाली बस पैदा करत जइहा कुचुर, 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 कुचुर। भतारा काटा उलू आ गए। मने देखो, यतना गदबेरिया होइगा है, गदबेरिया होइगा है, वही गदबेरिया मा देखेन है, वही पेड़े पर बैठी ही जुगुर छल्लवा। हाँ, लेकिन देखो, तनिका भर दीदा मा डर नाई लागत है कि दीदा मा डर लागे। अखैया के बल खाली पैदा कैली है, ओकरे बाद ना बगल होइ जाई है। दहिजरी के पुतवे कुकुरवे मारिन है, कचवाए दिहिन है। देखो, जहाँ रहत है वहीं खन खन के मारत है, एकदम गड्ढा कइ दियत है। हैं? दहिजरी के पुते, और आ जइहे तो दोहत्थई लाठी मारब, गोड़ हाथ सब टूट जाई, बची नाई एक्को सोगहा गे। चली थन, आज हम उनका बताई दियाबे कि आखिर खाली पैदावा भर करे के जानत हियो कि ओकर खर्चवा उठावे के जानत हियो। सलिया मा त चार ठो पैदा करत हियो, 20 साल मा मारी है 80 ठो लड़िका पैदा कइके बहा दिहु है, आय? तब ओकर खर्चा नाई उठावे के पड़त है। ई का भवा मोटका दीदी? आय? का भवा है? काहे तू आखिर केका गरियावत हियो? कुछो रहिया मा केहू कह दिहिन है? अरे नाही ललका दुलहिन, रहिया मा केहू नाई कुछ कह दिहिन है। वह जवन कंठाही बूढ़ा नाहीं, दखिनाही नाहीं, और चलित हन उनके पचन का हम इज्जत उतार दीत हन, इज्जत लइके बढ़नी। आज उनका पचन का हम छोड़ब नाई कि छोड़ दिया बाई। का भवा मोटका दीदी, आखिर काहे तू ऐसे इतना नखरा देखावत हियो? ललका बहिनी देखउ, सलिया मा त चार ठो पैदा करत हियो, कुचुर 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 पैदा कइके बहाइ देत हियो, लेकिन उनके इज्जत करे के नाई जानत हियो कि इज्जत करे जानत हो। अब आज घड़ी जब बिटिया सयान होइ गई ही, अब कौनो कदम उठाइ लेई तो केउ दहिजरी पुतऊ भतार काटो रोक लेहैं? हैं? सबके मुँह मा करिखा पोताई जाई कि नाई करिखा पोताई? बताओ, ये देखेन है, वहाँ बगिया मा पेड़ बैठी है, केहू के इंतजारी मा, वहाँ से डोली रही, हम हियाँ तक पहुँच गएन है, लेकिन अभी उ देखान नाई है कि देखाई जाए तनकौ। आय, बताओ, जवान जोहान बिटियन का यह उचित हुए, यह तरीका हुए? अरे मोटका दीदी, नाई जानत हिउ, जब दखिनाही दीदी एक्कहु जबान नाई बिटिया के डांटत ही, कहत ही कि हमार बिटिया नाई बेटवा हुए, बेटवा हुए, जहाँ मन कही वहीं जाई, जवन मन मा आई वहै करी, त हमरन का काहे कपार दुखाए बड़की दीदी, काहे कपार दुखाए? अपने घर मा गोड़ हाथ समेट लियो, अब बैठ जाओ, केहू के घरे ना जाओ सिफारिश करे, समझियो? अरे तब ऐसन बोल दिहे त हम उनका मेहमानियो बनाई दिया बा भतारी काटौ का, बक्सब नाई कि बकस दिया बाई। चला त हमहू चली थन संघरिया मा। तू का करे जाबो? यहै होई कि दुन्हा मिली राई गुट्टी बनाई के तब आई है हमसे झगड़ा करे खातिर, झगड़ा के मूड मा आई है। तो ऐसे बढ़िया है ललका बहिनी तू यहीं रहो, कहूँ ना जाओ, आ हम अबहिये निपट के आई थन, समझियो? का जमाना बियड़ी आई गवा है, का जमाना बियड़ी आई गवा है। जेकरे घर मा चार ठो बिटिया ही, तो वह एकदम राजा होइ गए। दूसरे के मर्दे के कमाई लाए, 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 अपने बाप महतारी का राजा बनाए दियत ही। ई नाई कहिए कि हाँ, उ गरीबे रहा है। भले बताओ, देखा काव रहा, चूल्ही पतावा नाई रहा, एक जून के रोटी नाई रहा, लेकिन आज घड़ी देखी थन कि चौपहिया से चलती है, चौपहिया से। तो केतना रजाई गया है। तब चाहे लेहड़ा भा लड़िका पैदा करे के नतीजा हुए, चाहे जवन मन हुए तवन हुए, वसे हमसे नाई मतलब है। बाँटा भाई पड़ोसी बराबर, जब वो बाँट लिहिन है, त हम काहे खाती आपन जीव दुखी करी, आय? काहे खाती जीव दुखी करी? जवन मन कहे जवन करिहैं, ऐसे देख लेबै, अखिया मून लेबै, लेकिन केहू से आपन मुँहा नाई खोलब कि खोल देई। का हुए बड़के जीजी? आय? का तू ऐसन हाहास बाँध के आयु है? कुछ कहबो नाई किहिउ है, रहवा मा मिलिउ है तौ, त कैसन हाहसिया बाँधे हयू? देखा छोटका, तुहैं नाई मालूम है, आ तुहू के जब एकवा भगवान दिहे होते, त तुहू के मालूम होत। लेकिन इनसे पूछ लियो, इनसे पूछ लियो, जे अखइया के बन तो लड़िका पैदा किहिन है, लेकिन उनका इज्जत करे के नाई जानिन कि इज्जत कै लिहिन हुए। अगर ई कौनो बात जुगुर छल्लवा कै लिहिस, तो केथू मा नाई होइहैं कि केथू मा होइ जाए, इतना जाने लिया है। तब त बहुत नीक लागत है। अरे सलिया मा 20 ठो पैदा करा, सलिया मा 50 ठो पैदा करा, अखइया के बन के लड़िका पैदा किहे हैं। अब कौनो बाती पे बन बिगड़ जाई, तब देखियो कि केतना बुराई खड़ा होई, इतना जान नाई पइहैं। ए माई, माई रे, माई, देख हम केतना बढ़िया काम किहन है, देख, देख, तोका खातिर का लइके आएन है। अहिरिया हमार बपई, यह वमहा तू मारी हमार इज्जत बिगाड़ दिहु, आय? बताओ हमें, ई तू काव कई के आई हु? माई हमार, हमरे बाप के मेहरारू, ई के कहिस रहा तू का करे खाती? बताओ। कहन रहा भतारा काटी से कि अखइया के बन लड़िका ना पैदा कर, अखइया के बन लड़िका ना पैदा कर, लेकिन मानिस नाई कि मानी जाए। देखो, देखो कौन करम कई के आई भतार काटी, अबही 8 साल का भई ही, लेकिन इतने दिना मा जवान होई गई भतारा काटी, जवान होई गई। हे आजी, हम कवन गलती किहन है? आ? कवन गलतिया किहन है? बतावा हमें। आज जो भतारा काटा नहीं तो अब्बे तोहर हम पकड़ के टेंगरिया चैला निहाई फाड़ देबै। तब ने पूछत ही आजी हम कवन गलती किहन है? ए भतारी काटी सबके मुँह मा करिखा पोत दी है। आ? अखइया के बन त लड़िका पैदा कइ लिहे ही, लेकिन ओकर कौनो हिफाजत करे जानबे नहीं किहिस कि कौनो हिफाजत करे जाने हुए। भतारा काटी। देखियो, हम कहे न रहा कि जब दहेज दई के बियाह किहे होइत, तब हमार कदर होत। हम दहेज तो दिहे नाई है, यही के नाता तोहरे घर मा हमार कौनो कदर नाई होई, हम चलित हन अपने राही, समझियो? ए बूढ़ा, तब हमें हमार कवन गलती है? आय, हमार कवन गलती है? जब भगवान तरके ऊपर, तरके ऊपर सलिया मा पाँच ठू, छह ठू दियत रहे, तब बताओ आखिर हम कैसे का करी? जब वही दियत है, त हमहू लै लिहन है, त हमें कवन गलतिया किहन है बूढ़ा? आय, कवन गलतिया किहन है? बताओ हमें। तोहरे अखिया मा फुटना परा है भतारी काटो, तू नाई देख पावत हियो कि कवन गलती किहे है, कवन गलती नाई किहे है यो। हैं? बताओ हमें, अखइया के बने लड़िका पैदा कइ दियाबो, लेकिन उनके हिफाजत करे के नाई जानबो कि हिफाजत करे जानब, समझियो? अरे बूढ़ा, तब जवन तुहका सजा दिया खो, जवन वही के सजा दिया, हमें काहे हमें सजा दियत हियो? हैं? जब तुहरे लड़िका तो नाई मानत है, तो हमें हमार कवन गलती है? बार बार हमरे ही ऊपर धब्बा दियत हियो, धब्बा लगावत हियो। जब अखइया के बन पैदा कइ लिहे है, तब ओकर नतीजवा क्या भोगी? क्या भोगी ओकर नतीजा? आय? बताओ, अखइया के बन लड़िका पैदा करबो तू, नतीजा केहू दूसर भोगे? तू ही भोगाओ। ए दक्षिणहिया, इन्हरे दुन्हो से कह दे हमरे घर मा महके निकर जाए। निकर जाए, हम इन्हरे का फरचाही नाई देखा चाहित हन कि फरचाही देख ले, नहीं तो अब्बे हमें हार्ट अटैक धइ ले, हार्ट अटैक धइ ले, कह के भाग जाए, भाग जाए। जा भाग जा बच्चा, यह घर से जा भाग जाओ। दुनिया बहुत लंबा चौड़ा है, अपन चाहे मड़ई कुरिया बनाइ लेबो, वहीं अपन रहबो करबो खाबो, समझियो? जाओ, जाओ, चली जाओ। हे माई, एक तो पैदा कइ के हमें अपने घर महकी भगावत हो, आपन आशीर्वादवा नाई दियो, हम बियाहवा कइ लिहन है, त कवन गलती किहन है माई? कवन गलती किहन है? कम से कम ये आशीर्वाद त दइ दियो माई, आशीर्वाद दइ दियो। का कही हमार बच्चा, उहै कुल त हुआई, जब अखइया के बन पैदा कइ लिहन है लड़िका, यही के नतीजा मिलत है हमें, नतीजा, समझियो? और हाँ देखो बाबू भैया बहिनी लोग, तोहरे